और का हो, जय राम जी की। भैया जय राम। ई का बा लादे फांदे चला आवत यार है? बल्ली। बल्लिया? हाँ। का होई? यार गाड़ब। गड़बे? औ का? ई बल्ली आटे? औ का? तो एका केहू बल्ली कहे? तोका देखात ना नहीं बल्ली है? एका केहू बल्ली कहे भैया? अरे यार, गौर का बा? हम चूतिया ही कि तू चूतिया है? इनसे पूछा का बा? ई का बा भैया? बल्ली आया। बल्लिया? अरे यार। बल्ली सपेता क होत है, लंबी लंबी होत है, 10-10 फीट, 15 फीट। एका छोट छोट काटे ही हम। ई तो साह चौकटा लागत है, पुरान केवाड़ा सेवाड़ा होय, उहे के टूटन पाटन लागत है, या पुरनका घर होय, ओहमा धन्नी बड़ेर लागत रहा, अरे उहे काटा है। उहे मान लिया। उहे मान ली? हाँ, मान लिया। तो का बल्ली बल्ली चिल्लात रहा? पहले से कह देता कि एक साहब मियाँ नया काटे ही। उहे मान लिया भाई। का होए, इतनी गर्मी में मोर बाबा परेशान होत हा। भाई, पसीना उसीना पोंछ लिया यार। भाई, परेशान न होब ना। हाँ। ये जौन चार ठी जानवर में छूट हाँ। हाँ। ये नहीं सारे सब नुकसान कर डालता है। का करता है? अरे मारत हैं, सब खाइ लेत हैं यार। का हियाँ कुछ बोवत देखात नाहीं, का बा तो हाँ खाइ लेत हैं। तुहूँ यार ऐसा बात करत है जौन अटे। खेते में बोवे से पहले। खेत हुआँ है, हियाँ घरे दुआरे मोहारे खड़ा होइके देखा, हियाँ हमका कुछ बोवत नहीं देखात है। यार, खेते में बोवे से पहले ओकर जामा बा, जामा बा। का जामे घास पूत रखावे खातिर जौन अटे। कहो, ई बतावा, बैठे न पावे जानवर? जानवर बैठे तो वो गड़ही में बैठे, वो जंगल है, बगिया में बैठे। तुहू जाए के बगिया में बैठा, गड़ही बैठा, तब तो तोका चाहिए एसी, पंखा, कूलर, और उनका कहत है जौन अटे जाए गड़ही में बैठे, पानी में बैठे। और का जानता है? भगवान से ओनहू आजादी मांगे रहन, अच्छा, समझत हा? अच्छा। हमका ई बताओ, 20-25 साल पहले, 30 साल पहले पंखा कि कूलर एसी रहा? ना रहा। ऐसे रहत रहा कि ना रहत रहा? का तब गर्मी नहीं पड़त रही? हैं? बताओ यार, इनका समझाओ यार, का बात नहीं तो आज जौन अटे चार ठी छीमी छीमी भरे गदेला, इस जैसे साँड़ छूट हैं, गाय छूट हैं, तो उनका बिना दुनिया अल्ली लगाए दी, बल्ली लगाए दी, जहाँ गड़ही में बैठे पानी में बतावत हा। कहाँ बैठी हैं यार? अरे तो ही बैठे दिया तो हा, कौन ना कहा जाए? देब यार। हैं? यहाँ व्यवस्था करब की? का व्यवस्था, तार घेरबे? तार घेरब यार। योगी बाबा से लगे हम फोन कइ देब तो है। समझत हा? योगी बाबा कुछ न कह पइहैं। काहे न कह पइहैं? अरे यार, देखा था, कुछ सब चर लेता है, खाब का हो। केहू खाए बिना मरता है? और का, मरत तो है। के एक मनई बतावा जे खाए बिना मरत हो? से देखा था, सब्जी टमाटर 150 रुपया किलो हो गया है भाई। टमाटर 150 रुपया किलो है, जरूरी है टमाटर खाब? अरे यार, सब चीज खाब जरूरी है। टमाटर खाब जरूरी है। और का? 500 रुपया किलो गोश्त बिकात है, कभो न केहू कहे कि महंगा हो गया है। हम गोश्त ना खाई। तमाकू, गुटखा, 1 रुपया से गुटखा 5 रुपया बिकत है, केहू न कहबे गुटखा महंगा होइ गया है। और का? दारू जौन आटे, जौने से पी के मर जात है मनई, उ जौन आटे 10 रुपया से झिल्ली से 100 रुपया क होइ गया, केहू नहीं कहत है कि महंगा होइ गया है। तई के टमाटर महंगा होइ गया, टमाटर बिना मर जात है सरऊ। और का? हाँ, योगिन सब महंगा करे हैं। और के महंगा करे? बस अब गुस्सा लागत है हमरे, तोहका देख के हमरे पसीना चढ़े लाग। तू यार इनका समझौता काहे ना? का समझाई यार इनका? हैं? अंट संट बूक जावत है, टमाटर महंगा, टमाटर महंगा। आज तो ऐसा चलन होइ गया है, गदेला रोएस मोदिया सार, हैं? गदेला टट्टी ज्यादा चार बार से पांच बार करे लाग, मोदिया इहे टट्टी करवावत है। पानी बरसे लाग, मोदिया इहे करवावत है। कौनो भी काम होए, मोदिया करवावत है। ये सीन आ गया है, समझत है? और के करवाए? और के करवाए? बस भाई, हम ज्यादा बोलबे तो हमरे गुस्सा लागे, फिर दशहरी आम लाउब 5 किलो, अब मुंह भर के तोका इतना खवाउब ना, इतना खवाउब, डिब्बा लेके दौड़ जा। जाना कीड़ा पड़ा, कीड़ा खवावत है। कीड़ा नहीं। ओमन फेटार पड़ा है। केहमा? वही अमुआ मा। आम में कहूँ फेटार रहत है। जा देखा, ऐसे उबलबे ना। ये कहूँ पागल खाना होना से भाग के ना आया है। लागत है, हमका लगता है कि ऐसी तई दूरे रखे के पड़े। अरे बतावा, हिनका हम आम खवावे कहत ही, तो कहत है अमुआ में कीड़ा फेटार, हैं? हाँ। एक एक लाठक फेटार होत है, इनका अमुआ में फेटार दिखात है। इतना बड़ा आम में इतना बड़ा कैसे साइज? कौनो पागल खाना वाना से ना भगा रहे हैं। लागत तो है। तोहका कहाँ मिल गए? हमका तो वहीं रस्तों में मिल गए, कहे नहीं पकड़ ले, बस हम पकड़ लीन। तई समझदारी से रहा, समझत है? हाँ। नहीं तो जौना ते लेहे हुए जेबिया में फेटार फेटार भाई छुआई सही कहा था। ठीक है? हाँ। देख के चला। ठीक है। बहुत बहुत धन्यवाद काका। तो भैया हो, इनका मजाक जिन समझे, हमार काका धर्मराज हैं, उनका अर्जुन के देखते हैं, कइयो वीडियो में रहा है। वीडियो अच्छी लागे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद।